टेरी कर। ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, कोहबर में जाना बन्नी पौआ संभाल के, कोहबर में जाना बन्नी पौआ संभाल के, सासू का पैरा छूना मम्मी को जान के, सासू का पैरा छूना मम्मी को जान के। इन्हन कौनो अउते ना हइन मेहररुए। भौजी, ए ड्राइवर, रच के तू बैठल है ना, हम बोलाइ के आवत ही मेहररुअन के, दुल्हनी। ऐसे ही होता तो देखी तो जहाँ दुल्हन आले सब भीड़ पहले लगाए रहते हैं। अरे ऐसन कुछ मैटर हो गया, तत्काल जाए के पड़ल, बोलावत ही, बैठल तू। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है, बोला। अरे दुधवे घरम का घुसुरल हऊ, जाबू दुल्हन उतारबू। रह जा बेटवा, जात ही, रह जा। बखीर उतारे लागे, चूरी ना रहे, माई लोढ़वा ले ले। हाँ, चला लइके। आवा, हे माई, कुछ गाय जात है ना? चला बिटिया, गाय जाए ना, पहुँच जाए रचिया। पहले दुल्हन के लगे तब। इसे? अच्छा, आवा, आवा। हाँ, चला। ड्राइवर बाबू सोचे कहाँ आई गए, आ जल्दी जल्दी। चला। आ पहुँचा पहले दुल्हन। अरे राम हो, हे भगवान। घर में भीतर आई गए का? केहू देखात बा ना, बहुत लेट होत बा। चला हे माई, चला जल्दी। चला बिटिया। अब आई परछ के उतारबू, उतार के परछबू? उतर तू कहन बिटिया, रच के भुइयां धाई तनी उतारा रच के। ए, ए। ए, ड्राइवर खोला। अरे, ऐसे खोल देबे? अरे बेटवा, रह जा। अरे, रुकी रे, अब पहले कुल बतिया ना सुनू, तब तक उतारे लगू। का बा? पैसा 551 रुपया, दुल्हन उतारे जात हऊ। अरे राम रे, 500 नाय, 1100 लिहा बेटवा, दुल्हनिया हमार उतारे दे, परछाई दे पहले। नहीं, पहले दे दे। ना, पहले दे दे। भगवान। इतना झेक जिन करा, हमसे घर छोड़ के ना भाग जा। हाँ। अरे 90 उधार ना, पकड़ बेटी। नगद सही रहत है, उधार ना है। अरे रह 50 जाता। दे दे, मान जाबा, नगद। पकड़ रे बहिनी। चल अच्छा, बाद में देउ, लेकिन 500 देउ तब। हाँ, उतारा पहले दुल्हन, तू झेज करा था झूठे। उतर बहिनी, धीरे, धीरे। लेकिन झेज जिन करा। चला। ऐसे, ऐसे गोड़वा, ऐसे कह रहा, ऐसे कह रहा, ऐसे। देखा गोड़वा ना मुझे ऐसे, ऐसे रहे दे, ऐसे रहे दे, ऐसे खोले रही। परछा माई, परछा। अच्छा, रस कली ना? हाँ, हाँ, चला लगाई ले। गाओ थे बेटी, तहु टेरी भर रच के, हाँ, संगे गवाओ। चला, हाँ, तू गावा, हम टेरी कर। ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, कोहबर में जाना बन्नी पौआ संभाल के, कोहबर में जाना बन्नी पौआ संभाल के, सासू का पैरा छूना मम्मी को जान के, सासू का पैरा छूना मम्मी को जान के। हे माई, बस करबू? रह जा बहिनी, मुसरा। लोढ़वा ले। रह जा, लोढ़ा, मुसरा धाई दे। कहो चाची। अरे रह जाता। केहू के यहाँ आउतू जातू ना का? दुल्हनिया देखत ही उतारे के हर जगह भीड़ नहीं, ये बेटा, हल्ला गुल्ला हम ना किहे, हैं? 20 जानत है, आजकल जुग जमाना बहुत आगे बा। तब आजकल जानत है, हाँ। दुल्हनिया उतराए में कोख बार दे। अच्छा, भूत प्रेत वाली बात बा। तब का? अच्छा, अच्छा। माई बिटिया उतार लेबे अपन। अच्छा, अच्छा। लोढ़ा वाला। रह जा बहिनी, उहे पूरा कइ ले तू। अच्छा, अच्छा। ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, कोहबर में जाना बन्नी पौआ संभाल के, कोहबर में जाना बन्नी पौआ संभाल के, जेठनी का पैरा छूना भाभी को जान के, जेठनी का पैरा छूना भाभी को जान के, ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, ननदी का पैर, हाँ? हम जाई देखी, बखरिया निकाल दी, जुड़ात रहे का? जा। हाँ, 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 जा बेटी। उतारत रहा हम। हाँ, हाँ, जा, जा। ननदी का पैरा छूना बहना को जान के, ननदी का पैरा छूना बहना को जान के, ओ फैशनदार ए बूढ़ा, जल्दी करा, मैं तहूँ जाए के बाटे, 12 घंटा रह जाता, मार कलबला आता है, झूठ है। और घर में जाओ तो मार के झपियल है आओ। हाँ, झपियल है आओ, मारे छनछनात है, झपिया ना आँखी देखे हा। अरे देखे है तो मतलब झापी न लग जाए। रह जा, इमा अड़ंगा जिन आवा करा। ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से। अरे राम हो। सुपवा लैला दुलहिन देई, सुपवा सा पूरा न होई। सुपवा लैला दुलहिन देई, सुपवा सा पूरा न होई। झन्ना उन्ना बचाओ, तू ले आवा। अचारा लैला दुलहिन देई, अचारा से पूरा न होई। ई बिटियावा हमार बहुत आगे बाटे। चला बहिनी, उतर चला। सब जनी उतरिहीं तब उतरबू, अब अकेला चलबू, उतार लेबे तब दुलहिने कहवाबू, जानो। चला, चला धीरे धीरे। बढ़िया झापी, 551 जल्दी अरे भिजवाओ। रह जाता। धीरे धीरे पौआ पसारिउ दुलहिनिया, धीरे धीरे पौआ पसारिउ दुलहिनिया। ससुरु का लजिया बचायु दुलहिनिया, धीरे धीरे पौआ पसारिउ दुलहिनिया, धीरे धीरे पौआ पसारिउ दुलहिनिया, जेठा जी का रहिया बेरकाई। का बिटिया, जाए न देबू? काहे के जाए देई? ए, जाए दे तू दुलहिनिया के, हमरे पतोहिया के। अच्छा माई, तू जिन बोला। भौजी खोली दे तू दमकली मोटरिया, दुअरिया छोड़ी देइत। हे देखा, अब हाँ बेटवा आवत होइहीं ना, तो तोहे नेग देवाए देब बिटिया, चला जाए दे दुलहिनिया के। नाही माई, ऐसे को तो होत का? अरे बिटिया, तोहे काव नाय दिहा, गरे में के दिहा, गोड़े में के दिहा, कंगन बनवाए दिहा, काव नाय दिहा तोहे, बतावा? हाँ, दिहा हो, लेकिन ये लास्ट बियाह हो, निकल जाबू अब तो फिर ना देबू, हाँ। अरे राम रे, अच्छा रह जो, हमें पेटिया खोलाई दिए बे, हैं? अब तू ऐसन नंगी उघार होइ गया, तोसे ना मांगत है, का पतोहिया एकदम छुच्छो आई बे का? ए बहिनी, एक उहे चुड़िया निकाल के दई दे, दुलहिन। सोने वाली चाहे हम, हाँ। हाँ, रहा। जौन चढ़ाए है, उहे दुहू। अरे, जो है तू चुड़िया निकाल के हला दई दे। सोने वाली दुहू हम, हाँ। हाँ, हला चोराई के धइ ला। हाँ, दई दो है। हम ऐसे छोड़े वाली ना है, हाँ। लइ ले हला, तोप के धइ ला, केउ देखइ ना, हला। ये पतिलकी खाली देत हऊ माई ना। अरे, लइ ले बिटिया, चला अब, जवन दई देहेस प्रेम से दई दिहिन, चला। बीचे वाली दे होतू तो हमार कुछ काम होते। चला, धइ ले बीचे वाली, चला। चला, आवा लेके, जीव छोड़े उतरे हाथू। चला दुलहिन, धीरे धीरे चला। अरे राम हो, चूड़ी हमार खनकत रहत ह हरदम, एक एक के फूटी जात बा। ए रामकलिया। का माई? आई हियाँ आ बिटिया। का बोलाइल हू तब से के? कहाँ तै परसवा लइके घूमत है? वो दुलहिनिया के परसवा में देखत रही माई, का का हौ। अरे बिटिया, धइ दे तू ओकर, तो हूँ दिन भर लइके घूमे लागत हू तब से। हे देखा हे माई। हाँ। बहुत पतोहू वाली होत हू तू। पतोहू वाली, हाँ। अरे उहो अबे लड़िका है, तब से का ओकर तू उ कहै लागू है? देखे ना, का का लेके आई बाटे? का का लेके आई बाटे? बहुत पतोहू के बचावत हू तू। चुप रहो, पतोहू तो हमें काम दे, तू काम देबू, तू तो चली जाबू अपने घरे दुआरे। धइ दियो, खोल ने बीन जिन। हे सुना। बहुत महतारी देखे, लेकिन तोहरी न्याय ना देखे। बहुत जौन जीव छोड़ावत रहा तू। अच्छा, सुन पहिले। लूट लेबे तोहरे पतोहिया के। अरे ना लूट लेबे, सुन पहिले हम जौन कहत बोला। तनी दुलहिनिया के रच के बार ओर झाड़ दे बिटिया जानू। हाँ। और हे देखा ओकर, ओहो, सिंगार फिंगार कुल बिसर बसर गया होए, भाई गदेला हौ जानू। अच्छा। रच के ओकर बार ओर बांध, तनी रच के सजाए बजाए दे। तौन अरे गोतिन परोसिन अब आई ही देखे त कहीं कुछ ऐसना तेस जनबई करथू अपन रान परोस। हीरोइन बनाई दे माई तोरे पतोहिया के। हाँ बिटिया, जितना तोहसे होई सके, एक्कौ कुछ बचै ना बिटिया, सोरहौ सिंगार कइ देहु हमरे पतोह उहे तो देखा था, ई मेकअप वेकअप वाला लियाई बा कि ना लियाई बा? ए बेटी, हमरे ओथउआ में होए रे, झोलवा में हमरे। अरे हाँ, माई, तोर मेकअप वाला बहुत हाईलाइटेड बाटे। ए बेटी जाने, हाँ। अगर ओमन पाए, झपियवा में पाए तो पाए, ना तो जौन सिलमिटहिया बोरियवा हवै, हाँ। हम आपन ओमन कुल धरी था। तोरे चोरी के मारा बिटिया हम बताए देत हई, अब हमार पतोह आई, अब जाने, अब तै जबरदस्ती जिन किहा कर, वही सिलमिटहिया बोरिया में। हे देख, बाबू तोर भेजे रहेन है कलकत्ता से, हाँ। आईलाइनर भेजे हैं, अच्छा, ना? हाँ। और तीन ठे लिपस्टिक बाटे है 400-400 के, बढ़िया ना? करू माई, बताई बिटिया, तो हमरे पतोहू कुल लगाए दस के सजाए बजाए तनी नगद का। अच्छा माई, हाँ? इहे है देखा, हाँ। तू महतारी हऊ। हाँ, का भा महतारी हई? हम्मे बिना तू चोराई देथू, बिटिया हमार उठाए ले जाए। तोहई हमें पानी देबू, ना जान तो हमरे जोरी में पानी तोहई ना उबू। जब पतोहिया अघवाए ना, अबे आज पतोहू वाली बनत हऊ ना, हाँ। जब अघवाए तो है ना, तब बिटिया खियाल आए। जौन पतोह उतारे हऊ, तोहार गोड़े ना भुईं परत बाटे। हे देखा, हाँ? हमार पतोहिया चाहे कानी अंगुरिया से ढकेल दे ना, तब हम तर जाब, जानू? हाँ, तू बिटिया हऊ, तू चाहे हमें स्वर्ग में के रहबू, हम तरब ना, जानू कि नाई? हाँ, जब कहत है जाता। पतोह अघवाए, तू ही हमहू अघवाए, तोहरे जहिया समझ में आवे। हाँ, चल, हाँ। अघवाए आए तो बाटे तोहार पतोह, पाँच झपुल्ली लेके आए बाटे। अच्छा, पाँच झपेली लेके आए, का घोरिया नरिया उपार के तोहे उन्हन दई देते हैं? हाँ, तो बहुत जलन होत दो झपिया हमें खुदे चाहे बिदाई पर। देखा पतोहिया, हैं? पतोहिया उतरबू तो हूँ, हैं? ऐसे ना रहबू। पतोहिया उतरबू तो हम देखब। अरे रे माई। हाँ। अब तो ऐसन मन कहा तो तुम महतारी हो नहीं, तोहई अब है ने, एक्को करम तोहार पूत भतार छोड़ित ने। हे देख रमकलिया, अगर तै हमार पूत भतार बखानबे ना, भले हमार दमाद हैं त का, हमहू बखानब। जाने कि नहीं? अपने दमाद गरियाइबे? अरे जब तै हमार गरियाए सकत है, अपने भाई बापे गरियाए सकत है, आए हमार बेटवा भतार गरियाए सकत है, हम तोर छोड़ देबै? काहे ना गरियाइब? चुप रहो। तोर पूत भतार ऊपर पड़ जाए। हाँ। हे भगवान, हमार बेटवा भतार तोहईं खाया। आय, हमें जे दूसर केहू कहे, हमार बेटवा भतार तोहईं खाया। माई तुम्हार बड़ा बढ़िया गारी दे। जाना भगवान सुनत रहा। ए, हमार बिटिया होई के ऐसन कहत हईन, हमार बेटवा भतार तोहईं खाया भगवान, बस दूसर केहू ना खाए पावे। बस। आय, का कही? जब हमरे आए हम कहब। आय, तब बहुत आगे छोड़ब का? जब तक हमें न छोड़बे ना, तो हमहू तोका न छोड़ब। अरे हे माई। का बिटिया? तोर पतोहिया सुने न त कहे, "हमार बुढ़िया बड़ी झगड़ाऊ बा, मजा आ जाए।" बिटिया, सुना पहिले, हमरे मुँहे गए पतोहिया के अपन ऐसे बोल बोल सिखाउब, जानू, जहिया रान परोसी से मोर्चा ले, तोहईं का पता? अच्छा, सही। तब का? हे माई। का बिटिया? तब आई ना, हाँ, हाँ। हमार जवन अजिया सास रहे ना, हाँ, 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 हाँ। कहाँ कौनो बात होई ना, हाँ, हाँ। त कहाँ कहावत रे, जनमत बालक नई बहुरिया, हाँ। जवन लग लगावे, उहै लग लागै। बिटिया, तू नाय जानू हमार आदत, जानू? हाँ। इहै कुल त हम अपने पतोहिया के अब्बे से सिखावत ही, हाँ? नान्हे गुण सियाने विद्या, जानू? हाँ। अबहीं से सिखाए रहा, त अगवा चल के कुल आपन उतारे। हाँ, सही कहे माई, एकदम लड़ाकू बनाई देवा जाए। और का? अपने लड़ा जाए, सुन सुन सीख लेबै करे। तब का बिटिया, हम दुनो जने तो माई में हरदम करब। हरदम करा जाए। और ताकि हमार पतोहिया सीख ले, त आगे चल के अबे ट्रेंडिंग में रहे। हाँ, ट्रेंडिंग में रहे। चल ठीक, हम जाते सजाए बजाए देते हैं, जा, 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 अब हाँ, आवत होही नानी लोगे देखै बदे ना, त दुनिया भर के खंजनी करिही, आय? आय, सबके पतोहन के देहे गई है दुलहिन देखै, सबके पतोहन के, केहू के गरे में के देहे है, केहू गोड़े में के देहे है, केहू के मीना मुनरी देहे है, आ सबके देहे है का हम ऐसे अरे हो, थोड़ा बाटी है, आय? आवत जाए, देत जाए, हाँ, हम कह देत ही, आ जे जे रान परोस सुनत हो, अब हमार पतोह आइ गई, अब देख जात जा। हाँ? ना सुनत हो ना तब सुन लेत जाऊ। अपन हम कह देत ही। का रे पतोहिया, बिट्टी? का माई? ए रामकलिया। का? आए सजाए कि ना आए पतोहिया? सज गई है, सज गई है। बैठा बहिनी, बैठा, बैठा, बैठा। केहू आए बा का? आए हइन हे उनकर माई। अच्छा। अरे का नाव हो उनकर रे? खरपतु के माई आए हैं। अच्छा। दुल्हनिया आई गई का? हाँ बहिनी। कहाँ दुआरिया ले आई माई? ले आवा। तब चला। ए बहिनी, हाँ? का दुआरिया बैठ जाओ? हाँ, बैठी। अरे रच के अगले बगले बैठा। चला, एहर हो जाई? हाँ, तब का? हाँ। आउ लम्बे हो जाई? दुनिया केउ चिन्ह न पावे, तू मालकिन घरे का कि हम? आउ है, डेहराई चढ़ चढ़ के बैठी है। बैठ। बार बार आवत जाई ही ना। कर हे माई, हम देखाई पतोहिया, ताई देखैबी। ए बिटिया, तू देखावा जानू, हाँ। हम देखब बिटिया आँख फाड़ के, कि के काव देत बाटे। चल ठीक हो माई, हम देखाई। हे रे, आँख मून ले दुल्हनिया, आँख खोली जिन। चश्मा मा हमार। चल, ऊपर कर मुड़ी तनकी और ऊपर कर। अरे, दिखा दो। देखा जो, अरे, आँखी मून ले रे। दुल्हनिया निक बा। ये माई, ई त टुकुर टुकुर ताकत हौ रे। देखा। दुल्हनिया ताकत है। हाँ? मुलमुलाता। आए का बहिनी, आन्हरिया है? आए, ताके ना। दुल्हनिया त चीन्हा त देखत गऊ निक से। हाँ, त देख ले। ठीक। हाँ, देख ला। देख ले बहिनी, हमरे पतोह के नहीं, केहू के पतोह बहिन ना जानू। अखिया सूर ना हो का? आए बहिनी, सूर मुरियाओ। पतोह ना, हाँ? इंद्रासन के परी है। तब का? जानी? इंद्रासन के परी? तब ला पतोह। कैसन उतारे हऊ? गुल्लरी का फूल। अच्छा। ए, रच के खाते गोड़ धइले। गोड़ धइले हे रच से, धीरे से। हाँ। जा बले ओना उठाइले, हाँ, ना निके, निके तहार भगवान। तो ना छुआ ली, कौन गोड़ धराई बाबा है? अरे का करे, तोहर गोड़ उधर लटक जाए का? चलो। हे माई के भीतर जाई? हाँ, हाँ, ले चल। चल उठ। चल दुल्हन धीरे से जा। उठ। हला, अब न दुल्हनिया के देखाए कुछ न लेबू का, जा का लेबू? हाँ, हो बोल कहाँ करे, मैं कुछ दिन ना खाए भाई। अब आए कहाँ देहिन? दे, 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 दा, दा देखी कै रुपया देता हो, दा। या सबका शांति दे दे जाए जनी है। आय हमारे माई रे, देखाता हो, 50 ठे रुपये लेके आइन है। और का लेबू? हाँ? सोना चांदी लेबू का? अरे हे बहिनी, हम देहे लेहे ना आई है तोहरे सबे पतोही, हला, ओ फपा रह जाए तोहर रुपया पैसा। अपनी माता का अपमान ना करे। हाँ, अपमान ना करे जाता है। पिटिर पिटिर करे, अपमान ना करे। 50 ठे रुपये लेके। पिटिर पिटिर करत हो। हाँ। करे हे माई, हाँ? इही के मारी तोके मने करत रहे कि माई सोना चानी जिन केहू पतोहू क दे, सोना चानी जिन केहू पतोहू क दे। के रहा देहिन, हमरे नारा ना दे। ऐसे का करे लिहू, का करे मुँह फैलाए रहू तब? हाँ? रहे का? ए, सुना काकी। ना देवे ले रहू तो देवे ना चाहता। जवन हमार माई दे रहे, उहे लौटाई दे हो तू। हाँ, तब का? हाँ? टूट गया, कसम ना दे जुड़ावे के। तब तोहे कहत रहे हैं, जिन दे माई मिले ना, जिन दे माई मिले ना। ए, सोना चानी दे, हमसे कहा, "ए बिट्टी, तहु 100-50 देख देख ले, तहु 100-50 देख देख ले।" हे बिट्टी, हे सुना, का? अगर ऐसे ना वसूल होए ना, हाँ। बोए हैं माई लोगे ना, हाँ। हाँ, गोहूँ बोए हैं, काट लियाओ बिटिया, पलकी सलकी बोए होई, जौने मुरई सुरई उपार नोच लियाओ, कैसो तो पटे हमार, काहे घबरान हो तू? अम्मा, हे। हाँ। पूरा ही पलकी से सूल करबू? अरे, जब ऐसे ना भरे तो वैसे ही करब। तो केहू बियाह में देला तो का सोच के देला कि हमें लौटा जे, ए माई रे, ए माई, सुन। ए बहिनी, तो हूड़ा भाड़ी है। तो हम मांगे तो ना रहे, तोरे रहल तू दे देलू, हमरे ना। का बिटिया, का कहत है? हे माई, एक बात बताई? हाँ, हाँ। देखे है ना, पहुरुआ जिन दे। चल, ठीक। नहीं ने, प्रसाद, प्रसाद अच्छा, नहीं, हे बहिन, दे दे। हे बहिन। ये कौन दे? हे बहिन, हे बहिन, सुना। हाँ। ए दुल्हनिया देखे लड़ुआ दे दा, ते पानी पी ले। कैसन लड़ुआ? 50 रुपया में कवने दुकाने तू लड़ुआ खा जाबू? मारे मुँह अब चार लियात, जानू? आई हो 50 रुपया लेके लड़ुआ खाए। 1 किलो लड़ुआ मिले। आई है बड़ी लड़ुआ ले, चल है दुल्हनिया, उठ। के बक्सवा में जन धरा छे ना, वो दे दा, अम्मा तनी। ले जरा दुल्हन था, ओहर कर। हाँ, चल। आई है। लबलत्तवा का रसवा ही दे दे, चाट ले दे, चाट चली जा। हमारे हियाँ लबलत्ता ना मिलत, आई हो लबलत्ता खाए। हाँ? जा अपने अपने घरे जा, जा। ऐसे अपमान करत है, बतावा। अपने अपने जैसे लागे जैसे गुल्लरी का फूल आए। ऐसे करब लो तो के तोरे घर दुआरे आई बहिनी? आवे के जरूरत ना। अरे सुना पहिले, उ नान्ही बारी आए बाटे दूसरे घरे का। तू सभी आज के जमाने में 50 रुपये कहाँ चलत बाटे? हमार माई सोना चांदी देहेस, अरे तू सब 501 रुपया देहे हो तू। तोहरे माई के रहा बहिनी, तोहार माई देही। जो तोहार माई देहे रही ना, वो टूट गया है, देहे सोनरा ने जोड़ावे बदे। वो बेच के पैसा लिया के दे देहे हो तू। आ? हाँ, तब का? ई तो हम ना समझे, ई गाँव में नहीं, रिवाज निकाल का समझे रहू, लेता के निक लागत रहा। करे हे माई। हाँ? एनकर तो एनकर ओने का देहे रहे है? अरे बिटिया, उनका देहे रहे, गरे में का मंगलसूत्र देहे रहे, जाने? तै खुद आई बकलोल बाटी। का भा? तोरे न बाबू कभो तोके रोक छेक लगाई। हाँ? हम जात हई। बहुते बकलोलाई करे है ना, अपन वसूल चाहे मिले चाहे जिन मिले। ए बेटी, तै भैंसिया कोरवा ना दो, जा। हाँ, जात हई, जा। जा बेटी। तो मिठाइयो ठे ना मिली। हाँ, हाँ। तब तक रसो न मिली। हाँ। और चूरो चार न मिली, चल बड़े अपने घरे। अरे जा, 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 जा। अपन काम धंधा का झूठा लोग का दुल्हन हाँ, जा। दुल्हन देखा, दुल्हन जा, जा। दुल्हन देखा करत करत जा। आई हऊ। पाहुर लेवई आई हैं 50 ठो रुपये ले दई के। ए दुल्हन हो, का करत हू? वहीं बाहर जिन आऊ, हाँ? वहीं अंदर रहू। अब आवे के माई लोग बताई हम, यहीं बैठी रहब हम।